काव कहे बे अबहीं? भैया। भैया, जौन आते रोज तो नाम लेके बुलावत रहे बे, आज केस भैया कहत है? अरे, समय आवे, काम आवे पे गदहो के बड़का भैया कहे के पड़त है। अबे तोका हम गदहा लागत ही? का बताई हम, तोका साहेब से परिचय करावे के रहन, घरे लिया के आवे के रहन, का हुआँ लिया के चला जाओ, परिचय पास है। अरे नहीं, ठीक काम है, कौनो गलत काम ना हुआ, लेकिन ई बतावा कि का करे दूसरे के ज्ञान ज्यादा बांटत है? साहेब का करी, खानदानी बीमारी है ना, हमरे आजो बाबा ज्ञान देत रहन, अबे तक का देखा उनके ज्ञान पे चले वाले मनई कितना आगे बढ़ गए, ओकर पदविया हम संभाले। हाँ, अबे आगे जाए के बजाय मेहरारू से कूटा गा। कहो शिवम। भाई हमका लागत है ना, तोहसी बड़ा किसान ए गांव के हइये नहीं ने भाई। तोहार कहे के मतलब? कहे के मतलब का यार, जौन आते कल 7 बजे जात रहे डब्बा लइके देखे, तबो तू बैठा रहा है। आज सबरहिन यार 5 बजे पेट खराब रहन हमार देखे, तबो तू बैठा रहा। गोहुआ ज्यादा सड़वा चर ले हैं का यार तोहार? भैया, वो गोहुआ हुआ कुछ ना चरे है। तो फिर जौन पानी लगाए होबे, अच्छा हम जान ना पे पानी लगाए है। पानियो ना लगाए यार। तब का जौन आटे यहाँ ठंडिया में बैठ के तू जौन आटे? भैया, हमका शौक ना लागे हियाँ आके बैठ के। मेहरारू हमका मार के घरे से निकाल दीन है। मेहरारू तो हम मार के घरे निकाल दे है। और का, जान ले भैया, कल गए रहे बाजार। हाँ। कहे रही हमका लाली ले आया। अच्छा, ओठ लाली? हाँ, उहे वाला। भाई भुलाइ गे, सब्जी लाइके दइ दीन। हाँ। अब पूछा ललिए लाए कि ना? हाँ, हाँ। कहे भुलाइ गे। अच्छा। तो उहे मार के भैया निकार दीन। अबे जान ले भैया, कल से आज इतना दिन, मतलब 2 दिन होइ गवा, बिना खाए ही बैठा ही। कहो, इतनी खतरनाक मेहरारू पाइ गया है तू? अरे और का, पूरा गौना सबसे खतरनाक हमीन पाइ गई। हमका लागत अब कौनो पिछले जन्म में हम पाप करे रहे, ई बरे एकदम नागिन जैसी मेहरारू मिल चुकी है। नागिन ही है आए? हाँ भैया, का बताई। देखा ना, सुनत होइहैं ना, तो फिर जौन आटा भाई, हाँ, एक हफ्ता भर के निकार देइहैं। नाहीं, असल में गए अबे खेते। खेते गए हैं? हुआँ कटहरवा के तरे ना, उ का कहा जाते, होइए बाटे पियर उरा काटे बरे। पियरा काटे बरे, बहिने कैसे होइ गया यार? अरे यार, पहले न वो उठा रहा, मतलब ओके, मतलब काटे उ हरियरे है। सागे बिना कहा यार। अरे उहे यार। हमका लागत ठंडी ज्यादा लाग गया, दिमाग के तोहरे चढ़ गया है। और का जान ले भात, रात भर ऐसे बैठे ओसी में तो ठंडी न लागे। हम तो कहते जाई बोला के ले आई तोरे मेहरारू के यार, जौन आटे दू जने के सुलह करा दी का? सुलह न करना, बीच में तू भाई पेरा जाबे। अबे हम तो मान ले चार डंडा पाए ना, हाँ। अबे तू ही जा, घरे जाए ना पाउबे, इतना जान ले। एक कहत है बे, हाँ। हम तोका उपाय बता दी ना, ता मेहरारू तोसी बहुत डराई। ए भैया, कहा थे तोरे गोड़े हाथे जोड़ ली भैया, बता दे यार भैया, हाँ। वैसे हम फ्री ज्ञान केउ ना दी, दोस्त है, गोड़े हाथे न गिरे, बता देत है। हाँ भैया, बता दे यार। अबे तक जेका जेका ज्ञान दीन है भाई, ये जान ले कि केउ जौन आटे, मतलब का कहते ना, सफल ना भा, सब सफल है यहाँ। जान ले भैया, बहुत उपकार होए, जान ले भैया, तो एहसान हम कबो जिंदगी में ना भूलब भैया। जानता है, सवेरे उठ के तीन चार दिन ठंडा पानी जौन होए, हाँ। ओमा मेहरारू कपड़ा धोआ, पहला आए, और दूसरा मेहरारू बेडन पे रहा, ओका लइ जाके चाय दइ द्या, और तीसरा खाना बनाए के ओका बढ़िया रोटी वोटी बनाए के खियावा। ई बता भैया, हाँ। हमका तू ज्ञान देता है कि और कुछ? अरे यार, ज्ञाने देते भैया, ऐसी सटीक ज्ञान जौन आटे, नाहीं, नाहीं, हमरे नहीं लगे। का सोचत हम ठंडी में मर जाई, निपुर जाई, एकदम खतम होइ जाई। अरे ठंडा ठंडा पानी में हम कपड़ा जाई धोए, हाँ? अरे नाही यार, गरमा ना, दूसर की आइडिया जानता है का करे, जब सोते रहा लइया के ओकरे ऊपर ठंडा पानी डाल दिया। बस, हमको पता है, आज हमारा कबर खनी, ई लगते न भाई, सुन लेना, ई लगते न मैं कबर खन के भी मुंह उठाब। अरे यार, गुस्सा ना, तोका एक सटीक उपाय बतावत है, जान ले, 100% काम कइ जाए। अब की ढंग से बता ना, तब की तोका मार के भगा दे। अरे यार, सुनबे ना, गरमात लागे पहले। हाँ, बतावा। जानता है? हाँ। अब की ना ओके मेकअप वाला किटे चुरा के धई दे, जो ना खाता हो, पौबे न करिहैं। और जौन सबेरे उठ के पहले शीशे देखा थी ना, जब देखिए चुड़ैल ऐस लगी है ना। सही कहा था भैया, ई बेर मार खाए थे, वो हमका हरदम ताना देत रहत है। हम जानत ही यार, ताना देबे करे। कि हम गोर है, तू करिया बाटे। हाँ, ता सकली करिया बानर है साहब। अरे तू यार, तू यार फालतू बोलत है। और परी ऐसी है एकदम। हाँ, तू तो, हाँ, ई बेर मार खाई थी। चला ठीक है, देखा 100% काम करे। और अबहीं कुछ न दे, बाकी जौन घरे आए, जौन देख मन कहे दइ दे हमका। हाँ, होइ जाए, हम तोका देब। चला ठीक है। एक का दुई देब तोका। अरे यार, 100% काम होइ गया तोहार। चला ठीक है, हाँ भैया। पता ना के अइहें पैरवा गिराए देंगे, रखे के ना कहा एक साथ। ए बड़का भैया, तोसे एक काम रहा है। का कहे बे अबहीं? भैया। भैया, जौन आटे रोज तो नाम लेके बुलावत रहे बे, आज के भैया कहत है? अरे, समय आवे पे, काम आवे पे गदहो के बड़का भैया कहे के परत है। अबे तोका हम गदहा लागत ही? नहीं, मतलब बतावत एक कहावत। काम बतावा, अच्छा। यार भैया, तोसे कुछ पैसा चाहत रहन। अरे यार, हमरे लगे पैसा त ना बाटे, कहा तो तोहका के ज्ञान दे सकित बहुत बड़ा। दे दे। ज्ञान दे दी तू यार, पैसा कमी होबे ना करी। दे फिर। एका जान ला, हम बहुत ओथम रहे ना, तो एक जने हमका बता रहे, साधु संत महात्मा। बता दे भैया। जानता है, राती के 2 से 3 के बीचे में, हाँ। और जब चंद्रमा निकरी रहा है, खूब मतलब अजोरिया भय रहा है, हाँ। और जाए के उ घर खड़ा होई के और एकदम ठंडा पानी से दो तीन बाल्टी नहाए लेब्या, तोहरे लगे कबो पैसा कमी न होई। भैया, जरूर करब। हाँ, जा कइले एकदम। धन्यवाद भैया। अरे यार, जा यार, इतना ज्ञान है हमरे, कबो घमंड ना करी। कौनो मिली देखात ना है ना, जल्दी जल्दी पाँच ली ना है वहीं, कहीं उस पे बहुत ज्ञान देता है। आओ रे जल्दी। लौंगनो कैसे बने, ठंडा है पनियो इस तो। का हो? का बा भैया? ई का बा होता है? अरे यार, कुछ ना बा होता है, ई तो जौन तो वैसे हम कहे आज चली जौन गोबर पाथ ली, देखी हम पाथ ले कि ना, मेहरारुए पाथा थी तो वह हम कहे। अच्छा। हाँ यार। हाँ, मेहरुआ का होई फिर? अरे यार, हमार मेहरारुआ के यार पेट पिरात है भैया। पेट नहीं सब। अरे यार, पेटे पिरात है, तू माना या ना माना, जौन तो ओकरे ठंडी लाग गई है। मेहर गुलम्मा का तो। एक बात बताई, तू सब हो गया, ये सब हम ना करी काम। मार के भैया, वो तो पाथा था, समझे? न पथबे तो वहीं घरे मिले न दे। अरे नाही, ओके ऊपर हमार हुकुम चला था, ओकरे हुकुम हमरे ऊपर ना है। अच्छा। और का? ऐसे होत ना, भियानो आज पाथ सकत रही, जब का होगा थी, आराम होत तो। अरे यार, हम कहे दो चार दिन आरामे कर लेते हैं ठंडी में, सब दिन उहे करते, एक दिन हम कर लेते, का हो जाए? वो तो देखी थे, खगड़ खुड़बुड़ सुनात है ना। देखे, पता ना कहाँ तू सब पहुँच जात है। रतिये में कहाँ पहुँचे, रतिये में तो 1 किलोमीटर दूरिये से आवाज सुनात है। अरे यार, तू सब ये कान पारे रहबे बस, जब देखा तब। पाथा, पाथा। अरे पाथत ना यार, उ तो सीखत रहे लोहा बनावे आवत कि नहीं। पाथा, पाथा बने लागे दो चार ठोरे में। अरे यार, वैसे चेक करत रहे हैं, तू बता, बता बने लागी। हाँ, दूसरे ज्ञान बांटत है, और का बात ही अपना ऊपर ही पाथा था, जाते पूरे गांव बताए थे। अरे यार भैया, रहा दे यार, बतावे क्या, एक से एक मनई मिल जाइहैं। पाथ ले नहीं मेहररुआ भाई जिए न दे। कैसे पाथी पर? साहब, ये नहीं है। का गठरू? हाँ साहब, नमस्ते। नमस्ते। सुनत ही खूब तू जौन आटे दूसरे दूसरे ज्ञान बांटत हा। उ साहब काम है, ये करी का बताई हम। तोका साहब से परिचय करा के हम घरे लिया है, का ना का हमें लिया चला जाऊँ, परिचय पाता था। अरे नहीं, ठीक काम है, कोनो गलत काम ना बा, लेकिन ई बतावा कि का करे दूसरे के ज्ञान ज्यादा बांटत हा? साहब का करी, खानदानी बीमारी है ना, हमरे आजो बाबा ज्ञान देत रहे, अबे तक का देखा उनके ज्ञान पे चले वाले मनई कितना आगे बढ़ गए, ओकर पदविया हम संभाले। हाँ, अबे आगे जाए के बजाय मेहरारू से कूटा गा। साहब इनका मेहरारू 2 दिन पहले इनका जौन आता है टंकी में बैठाए रही रात भर, जौन है खाना ना दे रही। हाँ, कंप्लेन तोरे ऊपर करे। ये तक बिना हमरे ऊपर कंप्लेन करा देबे। अरे तो बगैर कंप्लेन का हम आओ यार। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नहु कंप्लेन करे यहाँ। ए, केथा कह देन साहेब आप कंप्लेन? ई बतावा। जवन हमरे भैया के बताए रहा तीन बेर रतिया के नहाए ठंडा पानी से। का भा नहाई? अमीर भवा कि ना, ई बताओ पहिले। ओकरे ठंडी लाग गया है, हालत खराब है, दवाई करावे के पैसा ना, ना करावत है। अरे तब का करी, उनके ना सूट करी तो दूसरे का सूट करके, दूसरे के बता रहे साहब ने सूट करके आज देखा करोड़ों गाड़ी में घूमता है। हाँ तो का करे गोबर पाथत हा, तू ये चीजिया कह के करोड़ों गाड़ी में घूमा। ना है साहब, दरअसल जानता है मेहरारू के हमरे तबीयत खराब ही है, ये बिना पाथत है नहीं, ये सब काम हम बिल्कुल ना करी साहब। तबीयत नहीं खराब है, ज्यादा तोहरे चर्बी हो गया है, वहीं लाई चला खाना हम तो ही सारी चर्बी अब वहीं झर गई। नहीं तो साहब, तो हमरे मेहरारू तलाक दिन में चली गई नहीं है, अब हमका वो कंप्लेन लिखा बा, अब अभी बेरे इनके तोरा नाम लिखा दीन हम, जाए इनके लिए की। हमारे नाम का कर लिखा है? अरे इनके लिखा दीन। तबे ही बताओ, तो मेहरारू को तलकवा केथक दे बाटे? जो तू ज्ञानो बताए रहा है। कौन हम ज्ञान तोहका बता रहे, तलाक दे वाला? ई तो ओसी मार खास बचक बता रहे बस। हाँ, तू मार बचाओ, मतलब चली गई नैहर, हुआं कंप्लेन करे बा, हम कार में पकड़े, हम आई बे, तो आई बे कंप्लेन लिखा दीन। जानता है साहेब? हाँ। जेकर ज्ञान ना गदेला है, मतलब कम दिमाग का, ओका कुछ ज्यादा ही ज्ञान देते हैं, और जौने बर्बाद हो जाते हैं। अरे बर्बाद ना होए भैया यार, तू सब मंदा ना। गाँव जान ला इतना बड़ा पिचाली आदमी है कि ऐसी पूरा गाँव परेशान है। ई बतावा, तोहरे किहाँ गाँव में रोड नहीं है का यार? अरे साहब, कच्चा रोड है, बहुत जान ला, बारिश वारिश में आई नहीं पाती, जैसे वही पथरी है, बस ये तो गाड़ी वाड़ी ना आ पाती सबको। कच्चा रोड है, गाँव से 2 किलोमीटर दूर गाड़ी खड़ी करे के पड़ता। चल तो बताई तोका भाई थाने। अरे साहब, हमार गलती ना हुआ, तब इनके सबके काम लग जाता है। हाँ, चला, गलती वहीं पता लागी ना, चला। साहब, हाँ। एक मिनट बताई। हाँ। कहती साहब, हाँ। ये गोबरवा पाथ ली चली, नहीं मेहररुआ मारी घरे लगे। अरे तो मेहररुआ से पहले हम तोहका मार दे रहा तो तोहरे हरदी तेल लगाई। चल तई तो साहेब कहते यार बहुत खतरनाक मेहरारू है। नहीं तो जा चला मिल ले तू। हमका केहू के मेहरारू से मिले के जरूरत नाहीं बा, ठीक है? तोहरे नाम FIR भा है, तोका ले चलते थाने, दर्ज हो जाए, इहे जमानत करइहे, छोड़वइहे। चला। साहेब इतनी नीक नाहीं ना हमार मेहरारू जमानत कराए हमका। अरे नीक बेकार हम नहीं जानित यार। वैसे ही साहब मिल लेन के मेहरारू।